ठीक है, ओका भेजवा देहा, ठीक है। हाँ, हमहूँ आए ही, अरे, आए रहे यही गाँव में, तनी संपर्क में निकला रहे, तो अरे भैया, नमस्कार अनु भैया। भैया, भैया, भैया। अरे, और ठीक है? हाँ, हाँ, बैठा। ठीक है, देखा, हम फोन करते हैं भैया। ठीक, ठीक भाई, दोपहर हुआ। ठीक। तनी के आवत ही संपर्क से। किसक संपर्क? अरे, चुनाव यह मूड़े पे आई गया है ना, 22 में तो। हाँ, हाँ, यार। अरे, हाँ, हाँ, भैया, तो? हाँ। अरे, चुनाव आई, खोपड़ी। चुनाव आई गया है, जो अपना घरे से निकलब तो 4 साल तो वैसे न घरे में बैठा रह गए। हाँ? हम तो भूलिन का रहे यार। तो फिर 4, 4.5 साल बहुत आराम कर लिए भाई। अब जौन है, यह 6 महीना, 8 महीना जौन बचा है, हाँ, हाँ। यह मेहनत के समय है, अब यह काम के समय है। यही में 4 महीना मेहनत कर जा, 5 साल मजा करा। अरे, अब वो तो 5 साल मजा करा। जस तोहार सबके दया होए, आशीर्वाद होए। नहीं, नहीं, दया तो है ही नहीं है। बस अब प्रभु वहाँ सब करिहैं। फलानवा का नहीं देखते? हाँ। ब्रजेशवा का? अच्छा, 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 ब्रजेशवा का। ये इतना गाँव समाज में काम करे है, लेकिन देखे, वो हार तो गा चुनाव, हार तो गा। हाँ तो? हाँ। अरे तो टक्कर दे रहे हो इस साल हम, समझा? अगले साल, पिछले साल टक्कर देहा, अब की साल हराए देहा ओका। हाँ। हम तो कहत ही तोका कि अभी प्रधानी और जिला पंचायती छोड़ा। हैं? अब आवा विधायकी। डायरेक्ट? डायरेक्ट का, अबे 10 साल के है तो यह जिला पंचायती प्रधानी। सही कहे यार भाई, एह बरे कि पैसा अगर है तो सब जीत पक्की है। बस, आजकल विकास उकास केउ नहीं देखा। कुछ नहीं यार, देखे तो ढेर विकास किहे रहा। हाँ। जे विकास किहे तो नहीं। अब के भैया चुनाव नहीं जनते यार। तो हम प्रधानी वाला ही छोड़ दी, डायरेक्ट विधायकी लड़ी। अबे रहे दिया है ना। हैं? चुनाव लड़ा हो का जानता है तू? नहीं, नहीं, आवे वाले में विधायकी डायरेक्ट लड़ी। हाँ यार, यही 22 में लड़ते नहीं, कोनो विधानसभा इसे देख ले। अरे यार अनूप भैया, तू डायरेक्ट हमका जहाँ देता है यार। जौन कहत ही। अरे यार। फिर तू वह बात, अब एक चीज जान ले। हाँ। अब चुनाव केथा पे हो निकरत है, जानत है? हाँ। जाति पे। हाँ। अब विकास पे ई सही कहा मनई चुनाव नहीं लड़ते हैं। ई सही कहा। हाँ। जाति पे चुनाव लड़ा या तो फिर पैसा होए। बस, बड़े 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 देखा न नेतवन का, हर जगह से नहीं लड़ते हैं। हाँ, हाँ। पहले आपन सीट निश्चित करिहैं कि कहाँ से निकरब। कहाँ से निकरब। बहुत होए तो दुई जगह से लड़त ही। हाँ, हाँ, देखते नहीं। कई जगह से लड़ जात यार, सही बात है। तो अब एहमा सब न छोड़ा, जहाँ देखा कि आपन सब भरा होए, आपन बिरादरी जहाँ वर्चस्व है आपन। बस। हाँ। और उनका जाके ये कहा ही का है कि अबे तक देखा वो सब रहे नहीं तो ओका सतावत रहे, नहीं करत रहे, नू करत रहे। अब हम आवत ही सब और हम आए ही तोरे घरे की यही। अब का? जात बिरादर के नाव पे देखत आ, हियाँ का से का बन जाता है सब, हियाँ का पढ़ा लिखा हो, का अनपढ़ हो। सही कहे, अब की हम विधायकी लड़ब। डन है। पक्का। और सीट तो का, एकदम अनूप भाई। सीट हम दियाउब। एकदम पक्का। सीट हम दियाउब। हाँ। हाँ, हाँ। सीट देखा अपन और संपर्क में बहिने से निकरा। फुकनुस में कमी ना रहा। देखा भाई, कैसे पैसा वैसा है, कैसे का होए, एका हमका बताया तू। सब व्यवस्था होए ना। ये बरे हमका विधायकी के बारे में जानकारी बहुत कम ही है। कौनो दिक्कत नहीं ना, कौनो दिक्कत नहीं। हाँ। सब जौन फंड आवे, हाँ। हुआँ दे 5 लाख तो उनसे 2.5 लाख खींचा, हाँ। हुआँ दे 10 लाख तो उनसे 5 लाख खींचा, सब यह सब तो सब जानत है तू सब। उल्टा सीधा कह के। बस उहे जौन ओहमा है, उहे यहू मा है, तनी के ओकर रास्ता तनी किए सा है, एकर रास्ता तनी किए सा है, देखा, बस। प्रधानी में तो हम माहिरे यही, लेकिन यार विधायकी में कच्चा है ना। कच्चा नहीं है। हाँ। ये सब स्थिति है। और जहाँ जाया, हाँ। जो चार मनई, 10 मनई लेके बैठे हैं, हाँ। सबके बढ़िया नाव नंबर नोट करा, हाँ। ओका पन्ना उ फेंक दे बाद में, लेकिन अच्छा। उनका लागे कि हमारा नाम दर्ज है, हाँ, भैया के हमारे नाम हुआँ लिखा है, हमारा नंबर लिखा है, बीचे बीचे जाकर तो चार जने के नाम लेकर उनका लागे, अरे, वो जान के पहचान होई है। तो बस, हाँ, सही कोनो सब यह है। और बाकी भीड़ में कतौ देखा नजरअंदाज के, किरिया दे। हाँ। बस, ई कहे जा कि हम विधायक ना बनबे, विधायक तो तुही सब बनबे, हमका जहाँ कहबे हम वही है, दस्तखतिया कइ देब, बात खत्म। या आपकी गुड्डुआ का देखते नहीं? हाँ। पैसे के दम पर तू जीता है। अउ का यार, अरे यार, मेहररुओं का नथुनी दे रहन सोने तो के। बाकी तू जानता है, चाहे लैपटॉप बांट देवा, चाहे पेंशन बांट दिया, दे दिया, चाहे जौन है ई राशन बांटा, चाहे वही चीनी, तेल, दाल, सही। अब सब चुनाव हुई है, सब जात के नाम समझ गए नु भैया। हाँ। अब जो तत्काल चुनाव है, तो 2-3 महीना में जो बस। यह याद रहे मनई के। अनपढ़ हुए तो है ही ना है, पढ़ो लिखा जे भी है, सब वही तरह। हाँ, हाँ, हाँ। का जानता है? कि जैसे चुनाव नजदीक है, यह दौरान उनका जौन कुछ देबे, उहे याद रहे। उहे, हाँ, पिछला भूल जाती है। भाई, सब कहा जी तो अब की बहुत ठंडी पड़ती है, अब की बहुत गर्मी पड़ती है। पिछले सलिया ऐसे ज्यादा ठंडी पड़ी रही, पिछले सलिया ऐसे ज्यादा गर्मी पड़ी रही, लेकिन पिछले साल के ठंडिया और गर्मिया मनई भूल ही गए। हाँ, सही कहा, सही कहा। मुड़वा पे जौन है, वो याद रखा थी। सही कहा। समझे कि नहीं? अब समझ गए हम राजनीति के फंडा। जा घरे, आवाज बैठा और सोचा, एका चलावा। हाँ। सही कहा, ईमानदारी 20 साल प्रधानी, 15 साल हमरे रहन। यही तरह देखा तो हम साइकिल से रोज चलत ही, प्रधान, गाँव प्रधान ही। सब बदलाव सब करा, समझत है कि नहीं? चला ठीक है। बहुत और जौन है, बुके कौनो काम नहीं चलत। हाँ। समझत है कि नहीं? हमार झूठ फुरा सब बतलाए डावा, जितना पाओ जनता। बतलाए डावा सब ओकरा। सीधा। हाँ, अरे वो सब होए, फिर सब वादा पूरे नहीं होते हैं। हाँ। सब वादा कीन तो मेहरुए से पूरा नहीं होते। सही। तो जौन है हुआँ जनता से सब वादा पूरा नहीं, भानु भैया, बहुत बढ़िया। चलिए, हमका हम बहुत दिन रहे निकल रहे, हाँ। और संपर्क में दरअसल होए नहीं रहे। हाँ। अब यार चल भाई, तनी के होई अभी नौखा, अब हिंसार होई यार, देखा था एकदम, हाँ। अच्छा, चला अब चले कहा, डेली मतलब संपर्क, संपर्क में अब ना निकला, तो कब निकला, वो मोटरसाइकिल से ही वो निकलत है। हाँ। कि तनी के मनई कहीं ना रहा गया, देखा कार से आए कि सब वहाँ बैठा आई हैं, वहाँ हाँ, तो एक मोटरसाइकिल से रहा, सबके साथ उठ के मनई के बीच में रही थी ना। हाँ। तो अब जौन है, चलब हम घरे। चला, ठीक है। आवा फिर तो लालन मुलाकात हुई। ठीक है, ठीक है, जय राम, जय राम।